चला घूमी आ जा। एक आध जने को लिया ली तो। तीन जने चले जाए ना? हाँ। वाह, बाटे तो। बोलाई का? रमेश, अबे, रमेशवा। ए बे। आओ चला। अजी बाबू घूमिए। बाबूगंज? हाँ, हाँ। हमहू चला बा, काम तो बाटे यार। आवा चला, बैठते ना यार पिछुआ। लेकिन तीन जने के चल। अबे ढेर जगह है यार, देख बे। चेकिंग लाग हो भाई तो। तो कुछ ना होए। अरे यार, इनके पकड़िया छुड़वा ली है यार, हमारे तो गाड़ी थोड़ी है। चली फिर? हाँ। अबे दौड़ के यार। चली भाई। हाँ, जल्दी आवा यार, चलिए। जल्दी से आवा। आवा है, नहावा ना यार, तू यार। बैठा, और आगे चलो। हम काम रहन भाई, बाबूगंज भले मिल गया भाई, चलिए। कब लेके है तो होगा यार? अरे ढेर सामान लेके आ भाई। बहुत गर्मा था, ठंडा उंडा पिया यार। पहले बतावा, हाँ। अगर भाई चेकिंग लाग हो तो का करबे? अरे देखा जाइए है ना। चला भाई, चला, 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 जल्दी है। अच्छा विधायक है। चला। तो साहेब आज यार एक तो मुर्गा नहीं फंसता है, का कीन जाए? अरे यार, रुका, ये जगहिया बा, एक चेकिंग लगावा जाता है भाई, देखा भाई, मुर्गा, मुर्गा ये मारे के। मार पैसे, पैसे छाप देगा, लेकिन तू शर्मात है, पैसा मांगते नहीं कि उससे। कुछ घूस पाती ले जाबे। हाँ, रुका, अब चेकिंग लगाई, बतावा जाए अब। ये गाड़ी साइड में लगावा, ले तू पकड़ा, गाड़ी साइड में लगावा। पकड़ा। देखा तही एको मुर्गा आवत है नाय। आ साहेब, आज कुछ मिले के चाही, नहीं तो ठाकुर गंजी न खइहें आज। आज यार गंजी ना, आज बनवा दे, देखा आज भाई, भाई कमावा दे, इसका डरा ना तू। पुलिया वाली साहेब उतरी ना का बे? उतर गया यार, कब के उतर गया? साहेब यार, 10 मिनट हो गया, अबे तक कोनो दिखाने नहीं है। नहीं है। सब्र के फल मीठा होत है, इंतजार करा भाई, देखा भाई, पहुँचा था भाई मुर्गा, देखा फंसावा जे भाई, डरा ना। साहेब देखा था, इतनी कड़ी धूप में खड़ा करा दे हमका। हाँ, कड़ी धूप तो है यार, का कीन जाए अब। कहाँ खुजली हो गया है का साहेब तोरे? हाँ यार, खुजली हो गया है अंदर। जाए का आस्था किए सिरिंग गार्ड ले गए, नहीं खजुआवत, खजुआवत, भैंसियों नहीं खजुआवत रहबे। अरे यार, पैसो नहीं है यार, सोचे थे मुर्गो एक आध ठी फंसे तो आज पैसो पहले उनसे वसीला जाए, चली ली फिर ना। एक आध ठे मुर्गा फंसावा जाए, देखा, आवत हो एक आध कोनो देखातो ना यहाँ गाड़ी वाले, एक तो साला सुनसान एरिया हो गया। साहेब, आज तो है खुजली दूर हो जाए, आज व्यवस्था हो जाए, दिक्कत न ले। हाँ यार, खरीदवा देता एक कित यार, मजा आ गया यार। साहेब, वो तीन मिला होता है, नहीं रोका। अरे यार, बच्चे क्यों अरे यार, तो साहेब, रोक रे, रोक, रोक। गाड़ी रोक। तीन जने ओवरलोड आए, हेलमेट कहाँ है, हेलमेट? हेलमेट ना बताए। तो कैसे तीन जने बैठ के जाता है? का करी? जात रहे हम जैसे दवाई लाओ इनका। एक है दवाई। ये जोन पीछे बैठा है, ये लंगड़ा ना। लंगड़ा से फिर भगा है, देख पहले। अरे सारे, सारा छोड़ भागता है। कहाँ था लंगड़ा था यार? उतारा साहेब, एक ले चला साहेब, पिटासा लाल के पिछुआ कहीं ना। उतर पहले, उतर। अरे, अब काला ना बता, नहीं, नहीं, काला ना बता, नहीं, उतर, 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 खाली उतर, खाली उतर, पहले। नहीं, उतर। गाड़ी खड़ी कर, गाड़ी खड़ी कर। खाली उतर। काला बताओ, उतर, साले, पहले खाली उतर। उतर, उतर। नीचे उतर, नहीं, नीचे। नहीं, पहले उतर, नीचे उतर, बात कर। उतर, पहले गाड़ी डिग्गी चेक कराओ, डिग्गी में का है? अरे, डिग्गी में का बा साहब? अरे, कुछ ले दे के समझ ले यार, जोन लेक होए। डिग्गी खोल, डिग्गी। दवाई ले आया का, दवाई? डिग्गी खोल, डिग्गी। उतर, पहले हम चेक करें। अरे, डिग्गी रहा, देखो ले क्या? साहब, डिग्गी नहीं साहब, खोलो। एका मतलब कुछ हमें चुराए हैं। हाँ, हाँ, खोल, खोल, अरे, जोन ताला दे दी। उतर साले, उतर। अरे यार, साहब, उतर, नीचे, नीचे उतर, नीचे उतर। अरे। नीचे उतर। मारन गोदा लाल के दे पिठासा साले। और ये साहेब, असलहा ले है तो। अरे। का करी साहब, बहुत खतरा रहा था हमका। कौन खतरा रहा तोका? अरे, जो मारी गोरी खतरा रहा था। एके मतलब कहू कि 302 के मर्डर है एकरे ऊपर। हाँ। फाइल चेक कराओ भाई, कोनो आधार कार्ड, उधार कार्ड ले आ। गूगल फाइल मेरे पास है बस। गूगल फाइल का होता है? साले पुलिस वाले करबे मरेन पिठासा लाल कइ दे। अरे लाल तो कइ दे, कैसे लाल करबे? अब वहीं रुक जा तो बताई, उतर पहले, साइड लगाई कि ना आई गाड़ी? उतर पहले, उतर। ले दे वाला काम नहीं है। ले दे। नीचे उतरा तू गाड़ी से पहले बस। साले लिखाए बाटू राधे राधे श्री गणेश करता है। हाँ, कबे कहाँ पाए एका? ये नकली है साहब। नकली है? हाँ, हाँ। कहो, हवलदार, नकली आई? एक मिनट साहब, रुक जा। हाँ। नकली आई। काने में इनके सटावा, अगर पसीना आई जे जान ला असली है, नहीं तो नकली है। हाँ यार, सही जुगाड़ बताओ। सटाओ। ए, साहब, साहब, दग जी, दग जी, दग जी। दग जी? हाँ यार, लग जी। साले कहा था नकली है। पट पट मारब वहीं बेहुदा। असली है, लेकिन कोनो काम करे जात रहे। कुल मिला के बताओ। काम करे जात रहे? चोर है का यार ई? जात रहे, क्यों मारा है? पकड़, पकड़, निहुरा, निहुरा, निहुरा। बंद मुर्गा, मुर्गा बनी, झुक, झुक पहले। सुन लेता है, कहा जने, साहब। हाँ, बताओ, बताओ। कुछ दे दे। का खुसुर फुसुर करता है हवलदारी? अरे, कहा था है साहब, एक्सीडेंट हो गया है। हाँ। लई दे लीन जाए, तो ओकरे बाद जाए दी बेचारे। घूसखोर समझता है का ई सार हमका? हैं? बस। कितना है रे? 500। 500। समझा देते। हाँ, हाँ, समझाओ साहब के, तभी हमारे जाइए। निकल, निकल, जल्दी निकल, नहीं है भाई, आ गए एसओ साहब ना, तो लाल कइ दिए था मुँह। ये तो बन गया। एका असलहा थाने में जमा होए। निकल ले ऐसे। दोबारा देखा। भाग चली। साहेब, ला 200 मिली है। मिल गया है? अब यार खुजली की दवाई ले ले है। हाँ, लावा यार, लावा, ये लखत रहे यार, हम कहीं नहीं पावत रहे ओसी यार हम। कहाँ गए यार साहेब? 200 मिली है। 200 मिल गया है यार। एक काम करा, एक जाए के दवाई ले ले, हाँ खाज यार, खुजली के। दवाइया ले ली यार, बहुत खजुआत है यार, ई परेशान हो जाई हम, ये बरे चेकिंग नहीं लगाई कबो यार। चला, आज की व्यवस्था हो गया है। तू कुछ लेबे हमन से? चलिए फिर अब यार। साहेब, एक आस लावा, लावा, हम जमा कर दे थाना में। हाँ? तू चला। जमा कर देबे? और का? देहा ना केहू के लेके। काहे देबे जानता है? चला, हम चलता ही फिर। चला, ठीक है। ना चलबे गड़िया से हमरे सथवा? चला, हम आवत है पैदल ऐसे तनी। ठीक है। हम कहीं दवाई लेके हम आओगे। ठीक है, ले ले, ले ले। चला यार, 500 व्यवस्था होइगी। अरे साला, ये तो कागज पकड़ा के चला गया। का करी यार, एक साली एक से एक पावर नहीं यार।